हंडिल ढील कर। ढील तो है। अरे ढील कर, ढील कर। अरे यार, ये क्या करता है? अरे, अरे, अरे राम हो। राम के यार। का यार, तोका चलावे नहीं आवत का यार? हंडिल तन जान के ले यार, बताओ तो चलावे नहीं आवत। चुप रहा, लिया चलता अपने जीजा किहाँ, मार डालता रास्ता में गिरा गिरा, बतावता कहानी। हंडिलिया पता नहीं का, हंडिलिया यार जाम कर लेते हैं, उठवावा। का उठवाई, लाग गवा यार, तू मिठाई वा गिर गई का? अरे यार, मिठाई ना गिरे पावा यार। यार देखा, आराम चलाओ, नहीं लिया हम चलाई। अब का चलो, बस पहुँच आया घरे अपने जीजा के, बतावा था, चलो, चलो बे। ये है का? हाँ। आए रहे ना? चला। चला, नहीं दूसरे खिया लेके चल दे। चला जल्दी, गिराए दे यार, चोट लाग गए। मारे गोड़ तोड़ डाया यार। अरे रुका रहा यार। का यार, घर तोरे जीजा नहीं बनवाएन का बे? कसो जीजा या? ए जीजा। केहू है नहीं का यार? का जानी कहाँ लेके चला है यार तू? वह आवत तो है। जय राम छोटका जीजा। जय राम, जय राम। सचिन, एका उतरवा के रखो बाबा। काहे का? हाँ। फूट तो नहीं यार। देखा, ढूंढी उड़ी फूटी ना हो यार, नहीं पता लगा खिचड़ी लेके आए, बड़ी आफत हो जाएगी। नहीं, ढूंढी नहीं फूट है। ऐसे रख दे कहती। No, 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 no. अरे यार, हथवा टूट गया लागत है। यार, तू लोग तो गिराए पर आए देता। उठावा, उठावा, रखा। लाई जा रखा यार। लाग गवा सार, का भरे है माँ, और कुछ भरे है का? नहीं। ले, ले जा, जा। मिठाई एक रख दे अंदर। मिठाई है? हाँ, रख दे अंदर। पकड़ा है का? कहाँ गएन बड़का जीजा? भैया तोहरे बड़का जने। का यार, तोहका लोग का चिन्हत नहीं है, कहाँ से आया है? देख यार, भला हो, कहाँ लेके आया बताओ, चिंता ही नहीं है। हम बिछिया से आवत ही। तो? अर्जुन घर यह है ना, अटे ना? बे यार, अर्जुन के घर तो वह बगली वाला अटे। कसम से तू एकदम चूतिया है यार, कहाँ लेके चला है यार? अरे यार, हम चुप रहा यार, तू कहे अरे यार, सुना, हम दोबारा आए, पहली बारी जब आए रहे हैं, त तिलक चढ़ावे आए रहे, संझा की आए रहे हैं, तब व्यवस्था हियाँ ही रही है। त हम सोचे यार, यही घर आया अटे। सही कहा तहा यार। अरे यार, हम लपेटे चला आएन, रास्ता में गिराऊ देन। व्यवस्था हियाँ ही, उनके दुआरे थोड़ा कम जगह रहा चला ना। ले चला, उठावा। कौन घर आया? वाह, बगलिया वाला अटे। चला उठावा, लादा। लादा, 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 फिर भी लादा। यार। तू लादा ना। अरे यार, उठवावा यार, बहुत बढ़िया। चला अब। चला, बंधवावा। चली फिर। हाँ, साइकिल पकड़ा। ये बतावा, मिठैया? ए भैया, मिठैया दे देते हैं भाई, जौन देहे है। का यार, मिठाइयो लियावे के पड़ी का यार? अरे यार, दे दे यार। अरे, ले आवा यार भाई, दे देते हैं। अब जीजा ना कहबे का यार? अरे यार, काहे मजाक करता है यार? हाँ? दे दे भाई मिठाइया। दे दे। हाँ। जा, दे दे। दे दे भाई। भाई, मिठाइया भूल जाते हैं। नहीं यार, दुनों सारी है यार, कही के हमार मिठाइया ले ले। चला। चला। बैठी पर क्यों चल? पैदल चला, बहुत घर आटे। चला, आवा चली फिर। चला। बहुत अजीब आदमी यहाँ तू। अरे यार, एक बारी आ रहे, दोबारा आए, सोचे यही घर आया यार। यह आटे ना? हाँ यार, बताएं तो यही आटे। अरे भाई, तू जहाँ ले जाता है, बहुत भाई है। बुलावा यार। कसो जीजा? हाँ। जय राम जीजा। जय राम, जय राम, जय राम भैया। भैया, भैया। और का हाल यह है? सब बढ़िया है। अरे, का खड़ी करा और आवा बैठा। हाँ। है ना? खड़ी करा का साइकिल, खड़ी कर दे ऐसे ही, यहीं। ना, खड़ी। अच्छा, अच्छा। हाँ, ऐसे खड़ी कर दे, आवा बैठा। खड़ी कर दे, उतार ले। भैया, बहुत दिन बाद आया। पकड़ा, उतार रख देता हूँ। खड़ी भाई। अरे यार। अरे, अरे, देखा, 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 देखा। खड़ी होई गिरी का? अरे, एकदम आराम से पकड़ा था। रहा दे। पकड़े, उतार लेंगे एका यार। जौन है, रहा दे, हम उतार लेते हैं, काहे परेशान हो जाता है तू? खड़ा है, ऐसे। बैठा ऐसे। ले जीजा, हम मिठाई है। अच्छा, अच्छा। हाँ, ओमा तई ढूंढी उड़ी है, तई काजल रखवा दे, अच्छा, देखा अच्छा, तो। ठीक है, ठीक है, ओका हम रखवा दे, हाँ। बैठा, बैठा, पानी हम मंगावत है, ठीक, जौन है। ठीक, ठीक। मिठाइया ले आ, तई पानी पी है। हाँ, ठीक है। ए, माइकिल, तनिक पानी लेके आवा। आ यहाँ तोरे भैया रे। और का हाल या है? सब बढ़िया है जीजा। बढ़िया है ना? हाँ। गेहूं ओहूं बोआए ले, हाँ? हाँ, हाँ। अच्छा, तो सिंचाई उचाई तो पनिया लेके आवत यहाँ, पनिया लेके आवा हो मलकिन। नमस्ते दीदी। नमस्ते भैया। और सब बढ़िया बा? हाँ, बढ़िया है। और बताओ घर? सब बढ़िया है दीदी। और अम्मा कैसे हैं? ठीक है अम्मा। भाभी अरे कैसे हैं? सब जगह एकदम ठीक ठाक हैं। पानी पी ले। हाँ, ठीक है। जीजा, पानी पीबे? अरे पिया, पिया, तू लोग पानी पिया और बढ़िया से एदा बिछाई दे, ओलरा बैठा, बहुत दिन बाद आया। अब का कि चल परदेस रहे ना, तब आए हैं, तब हाँ, कहीं चला जा। सुने हैं, सुने हैं। खिचड़ी पहुँचाए हमके, ठीक ले आओ जाए, पहुँचाए। हाँ, अम्मा बताइन कि गा है परदेस, तो हम समझ गए कि गा है परदेस, तो ढेर दिन बाद तो होबे करबे। तो पी ले पानी वानी जौन है, लगाई दी बिस्तर और लेटा। अब चलबे घरे। काहे? बहुत जल्दी में है। ढेर काम है बा, आलू उलू निरावे का है, बहुत काम है। अरे रुका, कहाँ घरे चलता? अब आया यार, खाना वाना खा ली, चली गई यार, तू बहुत खराब आदमी है यार। नहीं यार। तो का करे, रास्ता में गिरा पड़ा लिया है, बताओ। रुका, खाना वाना बनवाए दे, खाए ले। गिर गए रहे, बेइज्जती हुई यार। आ जौन हमरे चोट लाग है ओका? ओकर दवाई कराई देबे हम। तो यार बिल्लू फिर बहुत गलत करता है। तब जीजा चलत ही घरे अब। तो रुकत्या, हम कहे खाना वाना बनवाए देई, तोरे दीदी बनाए देई, खाए लेते तो जात्या। ना कोई पूछा ता, खाए ली यार। का खाबे, एकदम भूख मरे यहाँ का? बहुत खराब आदमी है। अम्मा कहेन दे के जल्दी से आया, काम ढेर है, आलू उलू निरवावे का है, ढेर काम है जीजा। चला, जब तू लोग कहा था, फिर नहीं टाइम आहा तो फिर चला, जैसे हो फिर। चलते फिर आओ तो फिर रहबे। चला, ठीक है, हाँ, ठीक, ठीक। आवत जात बराबर रहा करा, तबे रिश्ता बना रहा था। ठीक है, ठीक, जय राम जीजा। जय राम, जय राम। चली? चला। जाए भी? हाँ, वो चलिए। कस काहे तोहर मुँह लटका है? तू यार बात ना करा यार। काहे? अरे गिराया रास्ता भाई, लइ गया दूसरे के हियाँ। आ कहूँ खाना नहीं खाए दिया, कहत रहे खा ली चली। अरे चलो तोहका बहन हम समोसा वमोसा खवाई थी यार। चुप रहा, समोसा खूबे हुए, फजूली वाली बात करता है यार। अब का अच्छा, बैठा लिया, चल, तू बैठा, तू बैठा, हम चलावत। चलो। यार, जनी का यार, तू फंसा दे, हाँ। सारे सिकवे।